वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। भेजा, हमसे उससे मतलब ना, आप पैसा लेके भेजा, हम उधार ना देब अब। ए भैया। हाँ, बोला। तनी हमार एक महीना के सामान बांध दा। तनी रखा भैया तो। ए भैया, तोहरियो के यहाँ एक साल से बकाया, पहले पैसा पुराना दे दे, ओकरे बाद नया सामान लइया। कैसन तौआत है भैया, तोहार पैसवा देब ना। अरे कहिया देबे भैया, एक साल तो होइए, कब देबे? हमार दुकान टूटी चली जात बा। हमार बाबू रिटायर अब होए वाला है, रिटायर होइए तो पेंशन मिली, तोहे देब। अरे भैया, तोहरे बाबू के रिटायर होए के इंतजार कब तक करबा? 5 साल से तोहर बाबू रिटायर होत हैं। दे राशनवा देब ने। राशन हम ना दे पाई, पहले पैसा लेके आवा। पैसा लेके आई? हाँ, पहले पैसा लेके आवा, पुराना पैसा दे, नया सामान लेके जा। का रे भैया, झिंगन कैसन सामानवा ना लाए, खलिए झोलवा लेके आवत है? राशन ना देहन, लौटाए देहन, चला आए घरे। काहे लौटाए देहन? कहतन तोरी के यहाँ बहुत पैसा उधार बा, पहले उधार दे दे, ओकरे बाद आवा सामान लइ जा। ना देहन? ना। ओकर सारे दुकान छोड़ दे, जुगनुआ के यहाँ से लेके आओ। लावा तो पैसा, हम जुगनुआ के यहाँ से लेके आई। अरे, जो जुगनुआ के सामान ना बता दू, तुरंत ही दे, इनकर सारे दुकान छोड़ दे, बड़का दुकानदार बहन। सामान ना देहन सारा उ राशन। का हो चाचा? कैसन तू यहाँ आए है? हम आए अपन पैसा आने, तोहार लड़का के हमरी के यहाँ सौदा आने, हमार पैसा तोहरी के पहले उधार, हम सौदा ना दे, भेज दे जुगनू के सौदा लेवे बदे। खाए बदे मरब, जुगनू के यहाँ ना भेजब, जब तू सामान ना दे है, कैसन पैसा जुगनुआ के यहाँ से उधार मंगाए है? उधार मंगावा चाहे नगद मंगावा, हमार पैसा दे, बात खत्म करा। पैसा ना देब, अब तोहार दुकान हम छोड़ दे, हमसे मतलब ना तोरे दुकानी से। पहले चुपचाप पैसा निकाला। हम कहा तो पैसा ना देब, डरावा तो बच्चा लात मार भगा देब ऐसे। ना देबे पैसा? नाही बे, ना देब। रुका। दरोगा के फोन लगावत है। हम चूतिया ही, दरोगा के फोन लगाई? 100-200 दे के अपन समझौता कर ले। हम 4+2 के लगावत ही फोन, तोहरे घर ही नचाई दिना भर जब तक पैसा ना देबे। बहुत मार, 4+2 यानी छक्का। और का? ए भैया, जो पैसा 4+2 दे दे। ए, रुक, फोन रुक, फोन रुक। जल्दी लावा। पैसा तोर हम देवा देते, भाग सारी ऐसे आके दंगा ना दे है। पैसा ना देबे, तू इतना चालाक है, पुलिस के हम फोन लगाई पैसा लेवे बदे। ले अपन पैसा पर। भाग जो यहाँ से।